सुनो है केदारनाथ के कपाट खुलि गए हैं, जाओ भइया तुमहू दर्शन कर लेव जाए के। काहे नाई जइयो? लैंडस्लाइड? अरे ऐसो कच्छू नाई होए, अबकी तुम बस दर्शन करो जाए के। अच्छा तहूँ डिरात हो? अरे भाई, पाप करे हैं का कौनो? करे हैं प्रकृति संग, ई तो बहुत बड़ी बात है। पर कौनो बात नाई, अब मुफ्त को चंदन और घिसो मेरे नंदन। कौनो चीज मुफ्त की मिल रही होए, हवा पानी सब मुफ्त को, तो का कीमत पता चले? वही चीज 500 रुपया केजी होती, तब आँखी में जरूर फड़कती है। अब कोई बात नहीं, पर एक बात तो है भइया, प्रकृति हमने सुनो है बैलेंस सब कुछ कर देत है, बिल्कुल बराबर संतुलन बिठाए देत है। पहले धीरे धीरे अलार्म देत है कि भाई संतुलन बनाए रखो, पर जब कौनो सुनत नाई है ना, तो फिर बड़ो कांड करत है। तो वो तो प्रकृति अपनो कर लिए। पर एक बात और है, जैसे गंजा को भगवान नाखून नाई देत अपनी खपड़ी खुजवान के लिए, वैसे ही प्रकृतियो एक दिन सब कुछ खत्म कर दिए ऐसे ही, और सब कुछ अपनो ले लिए। फिर का करियो, कहाँ गंद मचइयो जाए, जरा सोचो।